भाग गयो मरिकटिया तू, भाग गयो। आउ देई पकड़े तू कहीं, आउ, हियाँ आउ मरिकटऊ, हियाँ आउ। तू मारत काहे हो कि इतना मारी हुई, बाप रे बाप, इतना मार दी हुई के बावजूद। ओ मरिकटऊ, अभी तुका कम मारा है, तुका और मरबे रहे, तुका कनबे रहे। दादा रे दादा, तू समझत नहीं हो। पहले हम खाना खाते हैं, खाना खा लेते हैं, तब मरतू, पहले मारे लगी हो। मोबाइल दी ना चार्ज लगावे, तो चार्जिंग ना लगाए, तू मरिकटऊ बेच दिहो। दादा, हम इनके जेब में देखा 2000 रुपया। हम सोचे मरिकटऊ कहाँ से रुपया ले आए, इनसे पूछी थे, अभी तक ये बतावत नहीं है। काहे नहीं बतायो हमसे तू? काहे नहीं बतायो? मौका मिलते तो बता, जो सोचा रहा कि अम्मा का हम संझा तक बता देबे। गाँव में आग लगाए हो और गाँव में ऐसे कुछ तू ऊंच नीच के आओ तो क्या कह दियो, हम संझा के बतइबे। मरिकटऊ नहीं के। अपने लड़के को ये मेर मारता है दादा हो। हाय रे दादा हो। तोहरेन के लड़का पढ़ावत है महतारी बाप का। हियाँ आओ मरिकटा, हियाँ आओ, हियाँ आओ, अभी तुका कम मारे हैं। नहीं, नहीं बे, नहीं बे। यही लागे छिनकन चले जाओ, रुपया दे के आओ तू। बस एका जान लियो, रुपया दे के आओ। पैसा तो न दे जा बा, पैसा तो न दे जा बा। आज हम पल्ला बंद कइ ली थे, तुका घर में हम हिरके न दिया। हाँ, हिरके न दिया मरिकटऊ। दादा हो। जो तू पैसा दे हो तो पल्ला खोलब। ठीक है अम्मा, हम जाइब दे बे, लेकिन तू हमका रिसियाओ ना। अतरा तेज भूख लाग रही है मेरे, हम सोचा कि खाए लेब का खायू नहीं दी हुए, बस, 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 पहले मारे लगी। जा मरिकटा। पल्लवा काहे बंद कर दियो? हाँ, जैसे तू हमका रोवत सुने हो, जैसे आवाज सुनाई परी होई हमार महतारी पूत के, तैसे तू मजा लेके चले आए वहाँ। गाँव में नहीं, ऐसे होते हैं, मजा लेके तिराइए। का करे आए हो तू यहाँ? अरे, बहुत बढ़िया भवा है। हम सुनत रहे, द्वारा पौड़ा रहे, आराम करत रहे, जब तोहार पिटाव होए शुरू भा है और दे दनादन तोरे ऊपर जब झाड़ू बरसत रहा, तो हमका ई सुनाई पड़त रहा कि हाँ, तोहार आज पिटाव होत ही। बहुत खुश भेन हम। हमका देखात नहीं कुछ ऐसा ही था, कुछ देखात नहीं है। हमका हाँ खाली ईंटा पथरा नजर आवत है बस। और ईंटा पथरा हमरे हाथ में लाग गए तो चाहे जे सामने होई तेका मार देबे, तेका खोपड़िए फूट जाई। कि तो मजा नहीं लो, चुप्पे चले जाओ टाइम से। हम मजा ले आए नहीं रे, हाँ, मजा लिए खोद तो द्वारे पौड़े मजा लीन करीत। लेकिन हमार जू नहीं मानिस, हम सोचा हो सकत है हमरे जाए पर दू चार झाड़ू कमे मारे जाए। जाए बचाए ली जाए, नहीं मन मानिस, तुका बचावे पहुंच गए और तू का कहा तुम मजा ले आने रे। अभी तो कनौलाल दादा, कबरीलाल चाचा चक्कर में पड़े हैं। जौने दिन तू चक्कर में पड़ियो ना, वो दिन गाँव छोड़ देबे, ओकर जान लियो। अभी हंसो, खूब मजा ले लियो। तू कनौलाल के आँख में धूर झोंक दियो, जेकर चारों तरफ आदमी फैला है, आज उनके आदमी कहाँ गए? हमारे अम्मा पल्ला बंद कर ली ने, अब जो को पल्ला खोल दीन। ओ अच्छे तरह हम दुल्हन। घुराई का रे, घुराई। हाँ, अबे पल्ला बंद बा है, अबे पल्ला खुली, और अबे तोरे ऊपर फिर से परेक शुरू हुई। फिर मारे गए न, अगर कुछ लगायो, आगे अगर मारे गए तो एक बात जान लियो, पूरा गाँव, पूरा गाँव पछताबो, बहुत पछताबो कि जिनके नहीं का के डारी, नेके जान लियो। एक काम करो, जाओ चुप्पे पैसा दे के आओ, नहीं तो सुनो, अभी तो तुका घर छोड़ाई दी तोहार महतारी कि पल्ला बंद के लिए ना है, अब तुका घरे ना आवे दियब, तोहार गाँव छूट जाई। एका तू अपने दिमाग में एका बिल्कुल बैठा लियो, तोहार गाँव छूट जाई मुन्ना, तोरे ये आचरण पर तू कक्के गाँव में रह देई। हम पैसा देई कोई के ना देई, हम मारे जाई चाहे ना मारे जाई, हमका भोजन पानी मिले, खाना पानी मिले चाहे ना मिले, तुझसे का मतलब? एको दिन तू खवा दे आओ। हमारे अम्मा रिसियानी आई गए मजा ले। ए, भाग, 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 जा पैसा दे के आओ, पैसा लेके आओ, ज्यादा मामला ना करो, ए, रुके खेत के मारब तू का। अभी तू झाड़ू मारे गयो हो, अब लाठी से तोहार बोली करब। ई तोरे लाठी सोटा नहीं डराई, अपन लाठी सोटा कोई और दिखाओ, उनका लाठी सोटा ज्यादा दिखाओ, कोशिश ना करो, बात जान लो बस। जा पैसा दे के आओ। यह करम दादा, ये होए गाँव लड़का। हाँ। अरे दादा, हम कही था हमरे द्वारे जाओ, बस मामर पल्ला खोल दिया है। जो को पल्ला खोले तो से फिर मारे जाओ भगवान। जाई तो पैसा दे आई जाए। दादा, ए दादा। क्या हो रे? हाँ? दादा, सोवत हो का? अरे, तू हमरे यहाँ का करा हो रे? हाँ? का करा हो? हम तुमसे मिले आए ना, तुमसे मिले आए ना। हाल कहो, नहीं का करा हो? का करा हो? तोहरे आज मनई द्वारे कौन जरूरत हमका दादा? कौनो लायक नहीं रखे हो तू। तो रिसियात काहे हो? तू ये मेरे का काम कह के ओकरा बाद में हमरे द्वारे मुँह दिखावा आवा हो। हाँ, का मतलब हमरे द्वारे पावा? जान तो दादा का भवा है, हमार अम्मा हमका बहुत मारी नी। गनीमत है कि अभी हम बात आगे नहीं बढ़ाए ना। हाँ। दादा, हम अपन गलती मानी तो हम गलती किए ना बहुत बड़ी। अरे गलती तू सरासर कह के ओकर बाद यह का बतावे आवे कि गलती भाई? हाँ रे, गलती भय, यह का बतावे खते हमरे द्वारा पावे तू? देखो दादा, अब तू ना मारे का हो, देखो सबे मनइन के कहा था, जे देखो ती अब नंगा दादा मिले रहा, वो मारे कहा था, अब तू कहा था। दादा, दुई भाई मा फूट मत करा दी हो। ई कहो समझदारी से हम काम लिहन, हम कौनो जवाब ना दिहन खबरीलाल के बात का। और खबरी लाल हमरे बात के जवाब दीन, वो समझदारी से काम कीन। खाली एक दूसरे से खाली रिसियान हन। लेकिन एक बात जान लियो, तोहरे जाती ना खबरी लाल हमरे खाइनी 2-3 दिन मा, और ना भोजन हम किहे ना। हमरे मन मा लालच आइगा रहा दादा, हमरे मन मा लालच आइगा तो, और हमरे मन मा लालच ना होते, लेकिन हम बैठे मोबाइल चलावत हैं, खबरी लाल चाचा पहुँचे, कहिन मोबाइल कहाँ पाया हो? हम अपने मुँह से निकरिगा हमरे कि हमार मामा दीनी। खबरी लाल के गलती अतरा है कि वो तोहरे अस लड़िका के चक्कर मा पड़ गया। बस वो कहेन कि तू का करियो मोबाइल चलाए के, अभी लड़िका हो, मोबाइल हमका बेच दियो। तो वो तो लालच किहिन कि नहीं किहिन, बताओ, उन्हों गलती है कि नहीं गलती है? हम जानते हो का किहन? हम बेच दिहन। पहिल बात तो लड़कन का गलती करे ना चाहिए। अब अगर कौनो गलती हो जाए लड़कन से तो महतारी बाप से छुपावे ना चाहिए। तोहरे में लड़के हैं, जो चौपट कर दिया था महतारी बाप का और घर गाँव सब। हम दादा मानित है हमार गलती भय, हम मानित है का, लेकिन एक बात बताओ, तू सही नहीं खावा, 3-4 दिन से खनवे नहीं खाए हो? हाँ, ना खाए, काहे नहीं खाओ? खबरी लाल चाचा नहीं खाए? ये के बावजूद तू दूसरे जिंदा हो। काहे मर जाई हम? मर जाओ तू, तोरे लड़िका मर जाए। हाँ, मर जाए तोरे लड़िका। जे गाँव मा अतरा बड़ा उत्पात मचाए देन दादा, भुलाए नहीं सकी थे तो जो तू घटना किया हो है। ना, ना, कब्बो नहीं। हमार अम्मा हमका मारिन, कहिन कि तू ई मेर के किया हो है। हम दादा से नीक नीक नहीं बोलेन, तोहरे बाती में पड़ के दादा से, हाँ, दादा से हम नोक झोंक किए ना। हाँ, हमार अम्मा बहुत पछतात थी, बहुत पछतात थी। महतारी तोरा यहू खातिर पछतात हुए कि तोहरे अस लड़िका जन्म दीन हुए। हाँ, तोहरे अस लड़िका का यह लायक तोहरे महतारीन बनाइनी। हाँ, तोहरे महतारीन बनाइन तू का भैया, और कुछ तोहरे बाप चैतराम, जे घर से कौनो मतलब नहीं रखत है। जेके महतारी बाप लड़कन पर नजर ना रखिए, उनके लड़के घर दुआर, प्रॉपर्टी और महतारी बाप तक का बेच दे। हमार अम्मा हमका नहीं बनाइनी, हमका भगवान बनाइनी, हमार अम्मा हमका खाली पैदा की। ए, तू उठे बहुत बोल चुके हो, बहुत बोल चुके हो। ए, यह से पहले हमार सोटा उठ जाए तो उठे से हटियो। बस। तो रिसियात हो तो जाइत है, जाइत है। तो जात कहाँ हो रे? ए, लो, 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 लो। हाँ, जात कहाँ हो? हाँ, बताओ। काहे आए रहा है, का बताओ? कौने काम से आए हो? रुपया लेके आए ना दिए, या रुपया लेके आए ना दिया, अब चले जाबे बस, तुम मुँह बनाए रहे हो। चलो, कम से कम तू का अपने भूल का एहसास हुआ। हाँ, ठीक किया हो, ठीक किया हो, रुपया ले आए हो। देख लो दादा, पूरे 2000 रुपया है। जैसे हमका खबरी लाल चाचा दी ना, वही मेर के हम रुपया धरे है ना, एको रुपया हम खर्च किए नहीं है, सब वैसे रुपया है, देख लियो। तू अपन गिन लो रुपया। ज्यादा गिने कोशिश ना करो, ए, जिनका लाओ पकड़ाई दो हमका। लेव। हाँ, लाओ। तो हम तोहार पैसा दे दीन कि नहीं दे दीन, तो हमरे घरे चले आओ, हमरे अम्मा के समझा दियो, ठीक है, पक्का? बहुत अच्छा किया हो झिनकन, बहुत अच्छा किया। हम तोहरे महतारी लगे आइब, समझाए दिया उनका, समझाए दिया। ए, एक बात और है, कतरा दिन रिसियान नहीं है, लड़िका हो, महतारी बाप कतरा दिन लड़कन से रिसियान ना आता, लेकिन लड़कन का समझे के चाहिए। अब यही मेर गलती करो ना झिनकन, ना, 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 ना। अब गंदी बात ना करब, ना, ना, कब्बो ना करबे गंदी बात, ना, कब्बो ना करबे, हाँ। अब नीक नीक रहब, अब गाँव में हम नीक नीक रहबे, हम कोनो बदतमीजी ना करबे, हाँ। महतारी बाप का परेशान ना करो। हाँ, वह पाल पोस तू का बड़ा किहनी, तोहार सेवा पानी कइ के लायक तू का बनाइनी तो उनके जीव ना जा रहो। हाँ, नीक नीक रहो, हम आइब तोहरा महतारी से मिलब। हाँ, मिलब हम, जाओ, जाओ। अब हमका नीक लागत है दादा, तू खुश होइ गयो। अब हमहू जाइत है, पता नहीं हमार अम्मा हमका कत्तिर पल्ला खोले कि ना खोले। जाइत है।